का सो काका, का हाल है? अरे हाल तो एकदम ठीक है भैया, चाल हुए कुछ गड़बड़ चलती है। कुछ गाना वाना सुनउबे यार? गाना वाना तो सुनउबे करबे, लेकिन अब कुछ समस्या चलती है। खेते बारी के काम भरदराना है। तू गाना जिन सुनाओ। हाँ। तू सुनाओ डायलॉग। डायलॉग? डाई उ जौन धनवा में डाई जाता है। नहीं, पहले डाई के लाग के लगा। डाई के तो लाग के गई। क्या तो बात है, तू तो समझते नहीं यार काका। हाँ यार। बोला ना। काका सुनाओ गाना। भाई देखा, हमरे जमाना वाली कुछ सुनबे तब तो सुना देबे। हाँ काका सुनाओ, उहे पुरनकई। हाँ? गजल कौनो। कहै लागे एक रोज पूनम के बाबू कि दिन जाए मा देर किंचौ न लागा, जमाना कहाँ से कहाँ तक चला। वाह भाई वाह। ये बताओ, गौना वाली पूनम? हाँ? गौना वाली पूनम? अरे चाहे जहाँ का हो यार। अच्छा, अच्छा, अच्छा। जमाना कहाँ से कहाँ का चला गया। वाह काका। बचपन के दिन और गाँवन के बस्ती पूछा ना भैया, बड़ी मौज मस्ती। वाह। जियो, जियो भौजी। गोरू चराउब गुल्ली और डंडा, भुलाए न पाती बहारब कंडा। कंडा, हाँ। बगिया से कब्बो केहू लौटे न छूछे, और करिया बहरिया के केहू न पूछे। केहू न पूछे। मटियारी पंडित जी टेमे से आवे, अपन एस लड़िका सबई के पढ़ावे। पढ़ावे भैया। ओरहन हुए तो कहाँ बूढ़ा आजी, फलनवा के नाना बड़ा बाटे पाजी। हाँ। वाह भाई वाह। चेहरा पर जब देखा 12 बजा बा, न पहिले के ऐसी कहूँ पे मजा बा। हाँ काका। जमाने रहा बचपने वाला दूसर, मसियाओं के ताल चेहरा का ऊसर। अरे जियो काका। न रोजे केहू का जुरा है पराठा, न रोजे केहू का जुरा है पराठा, बेर्रा का रोटी और भैंसी का माठा। हाँ। माई भरे जो भगवती के कोरा तो टिकरी में होइ जाए छोरी का छोरा। का बा न चाही समोसा करंची भ चर्चा, न चाही समोसा करंची भ चर्चा, गंजी गुड़ उहे नून मरचा। अब पतही तमाकू व चूने के कोहली, न नाही करे केहू भिनौखा जो मांगा, जमाना कहाँ से कहाँ का चला। वाह भाई वाह काका। वाह भाई वाह। तबियत हरियर कइ देहात। अच्छा काका, कि काकी के ऊपर बोल दे। अरे यार, छोड़ा सब बात यार, पेड़ के तरे बैठा है, कुछ आम साम खवावत नहीं ना यार, कुछ मजा नहीं ना आवत। तुमका कि गाना सुना, तुमका आम खवा दे, नंबर के। आप हमारा पर्सनल पेड़ है भाई। जाना काका, मंगरुआ के इतना आम फरा है, कुछ पूछा जिन सारे। गोल, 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 गोल। अरे तो यार, मरते नहीं, जुगाड़ बनवा सारे के तोड़ लावा, का करे, कहा जब ताई जौन आवे के बैठा है, दोपहरिया में के रखावत है। लेकिन साला बहुते पा जाएगा, देख ले, जौन चपान चापे बटुर जाबे। हाँ। अरे यार, का करे? अरे हमहू तो रंगबाज ही। दिक्कत होई है काका। हाँ, ये कौन बात दिक्कत होई है? जी, ये अरे यार, बड़ी बड़ाई जौन है, जब ताई यही है, तब ताई जौन है, पहले गरमाया, ओकरे बाद ना जीत पाया तो हाथ गोड़ जोड़ लिया। बस। बात खत्म। हाथ गोड़ नहीं जोड़ेगा, फिर ऐसे, फिर ऐसे, ऐसे फट, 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 फट मारेगा। तो वैसे निपट लिया ना। बहुत टेढ़ा हुआ है काका, लेकिन। तो यही सब तो कहत ही। अरे तू जलेबी खाना। अरे यार, बड़ी बड़ाई का होए, 112 है और का होए? 112 कुछ ना हुआ है। हाँ। बात। 510 में चालान करवा ले। ये तो करे। 912 धारा लगवा दे। अरे देखा जाए यार, तब अरे यार, काका, तू तो लंबी सोच बना देता। नमक वमक लावा रवि? नहीं, नमक नहीं। पीला बा यार, नमक का होई? पीला है? और का दे? पीला का बा? पक्का, पक्का। अच्छा। एकदम गुल गुल, गुल गुल। एकदम मजा, रस भरा। चला, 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 देख लेंगे मंगरुआ का। चला। चल रे। चला। चला का, चला काका, चला। चला, चला भैया। चला भैया, रुका हो। का भा? जा, जा, जल्दी जा। काका जी, जल्दी मुतासा होइ गई, जल्दी है। अब का करी? हाँ, जब देखा तब इनके मुतासिर लाग रहा था। डराई जा, डराई जा। जा, जा। डराई जा, तो इन्हीं का भाई हुलो वो करब। जा। चल, चल, तै चढ़ के तोर हम देखत ही। हम ही काहे बारे यार। जा। हिलाई लियो अम्मावा, हे कोटेदारवा। नीचे बस लगाओ बे। हैं? कहाँ, कहाँ? पेड़वा कोटेदार। का नाम मंगरुआ, ये बोलिया। मंगरुआ क्या? अरे तो मंगरुआ के देखत ही यार, हम देखे रहा तू सबे चढ़ा। पकड़ के चढ़ा दे सारे का। चढ़ सारे, चढ़। चढ़। चल जल्दी। चल सारे। जा दे, जा दे काका। बस काका। जा, हिला दे सब, हिलाओ। इनका, ए, चढ़ा दे इनका, अटका रहा सारे का, हम तो आए मंगरुआ भाग ले। अरे भैया, तुरुंग माठा है यार। कहाँ माठा है रे? या कौन माठा मिले तोका भाई? हिला सारे, हिला। चुप सारे। हिलाओ। जानता काका? हाँ। हम तेल के फरा हैं। हिला ले सारे के देख। हम देखा था। रुका, देखा। हाँ, ए, गिरा, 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 गिरा। पकड़, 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 पकड़। हम आउक गया हो। हाँ यार, आम तो गिरा। वाह, अबहीं हिस्सा बँटाए हो। हाँ, हाँ। रविवो के देख परे। अबहीं तो मुँह तो मार। हमका दे हो चंदन। अरे तोरावत नहीं गदेलो, हमका दे हो। तोड़ ले। का भो, काका? के आज जब बुढ़ौना रुका, नुका जाए यही में लागा। देख गया यार साहब। अरे हमारी कहाँ रखे हो हमार? अरे अबे कहाँ बे गदरवा चढ़बे भाई, अबे देखता यहाँ। मुझे यार चंदन। कहाँ गाड़े हम? ए? गाड़े नहीं ना यार, अबे तो हिलाते यहाँ, अबे चढ़ते यहाँ कहीं, चला देख ली। उतरा, उतरा जल्दी से बताई थी भैया। अरे यार, काहे मारे आवत है? उतर रे, उतर। उतरा तही। कैसे? अरे यार। अरे भैया, अरे माई, काहे मारत हो? ए, काहे मारत हा, काहे मारत हा भाई? काहे मारत हा? चप्पल पहनी। 112 बुलाओ तो ही। नहीं। 113 बुलावा। रुका फिर। उठा यार, अरे, हे, अरे हे, नहीं यार। पकड़ा, ए, ए भैया। ना उखाड़ा भाई। ज्यादा कैसे खावे यार? ज्यादा जी। आओ जिनते हाँ। एका जान ले जा, कैसे अब चला? काका चीज है। रुका। अबे तो ना दिन पावन आके पेड़ उखाड़ देबा। रुका, रुका भाई, हम 112 बुलाओ, चलत ही, घबरा जिन। 112 का करे? बुला लिया 112 यार। हाँ। रुका। जब कहे सुनाई नहीं मानत है। अगर भाई दिमाग खराब है, तो जल्दी बहुत मारा। जा, जा, होट रहा जी इनका। अरे साहब, यहाँ अम्मा मार पीट दिए हैं सब। कौन है? अरे एक जने हैं, अउबे तो पहले हियाँ तक तो भाई बताई हम इनके। पटवारी लेके आओ ने। हाँ, सबको इनके ले चला अंदर करा तो बताई। सबको लेके आओ। हाँ, ये सब चोर हैं, नाम से चोर हैं, नाम चोर हैं। आओ, आओ, थाने में लेकर बैठे हैं, लेकर आओ। साहेब, कहन, कहन आवत है बे, भाई के पेड़ के अंदर कह दे इनके सब। यार, देखिए, फेंक के लंबी लंबी जरूर ना आए। साहेब, का भाई, दे बहन, हाँ। आम दे कहन अंदर बैठा, वहीं ना एक बार कह दी थी। हाँ। हाँ। ए, साहेब, गोल, गोल टाइम का दुई आम पकड़ाया, सही हो जी। हाँ। हाँ। बात है खत्म। और का करी है? ठीक है, देख लिया। हाँ भाई। कहो गोलका एक दुई आम पकड़ा देबे तुझे, साहेब मान नहीं। और का मानिए ये? देखब वही साहेब के। उनके गाना साहेब बहुत देखिए। ठीक है। चला हो। चला? चला। मन तो तू देखा, साहेब देखा। ठीक है, चला भाई। का दे साहेब? बोला। कौनो कंप्लेन है भैया, आई रही सुनी ने? हाँ, फोन आवा रहा है, नहीं, मंगरू पेड़वा में चार जने आम तोड़त रहन है, और वह पकड़ के लेके आवत हैं। चला जाए, देख लीन जाए। आवत हैं, बुलाई थनुए, हम कहीं आवा उनसे। ठीक है, आई याद है। थाने। चला हो, चला। चलते हैं नहीं यार, कौनो ढेर परी है का? हाँ, ढेर परी है, साहेब बुलाए। हाँ, साहेब बुलाए हैं, चलते ही साहेबों को देखब। दरोगा। चला भाई, दरोगा से बात है, है, बुलाए हैं। क्या बात है? साहेब नहीं, सब है ना हमारे। साहेब सरकार की जय हो। अरे, जय हो, जय हो। हमारा सारे खान मिला होता है तो। देखा था, इतना साहेब की जय हो। भैया, भैया, जय हो। इतना बड़ा डकैत जाए, दरोगा पुलिस से हाथ मिलाओ। अरे, का बताई, यही कह दिलो, हमारे जो ना एक मिनट, एक एक जने बात करो, बात क्या है, बात बताओ। अरे साहेब, सब हुआ मार पीट ले हैं। क्या पीट ले? ए, नहीं, सब जो ना खड़ा हैं। हम कहे चला थाने तो बताई। का आम पीटे आ गए तू सब? आम कहाँ पीटे साहेब, हम सबे आम पीटे लायक यही। तो मतलब झूठ बोलता है ये? अरे हम सबे हाँ, जानता है। खड़ा हो, सीधे, सीधे, सीधे खड़ा हो। हमो साहेब कहत रहे झर गया बाब। आम एक ये कहे ना आम झर गया है। हम सबे बैठ के बतलात ही। एकरे बाद जौन है बतावा, आए के रंगबाजी झारत है। अब हम सबे आम पीटे लायक ही, हम सबे सीधे हिला ली थे। पूरा आमवा, कई गाड़ी आम रहा, हमन पीट लाई गए। अरे अभी बतावा साहेब, इतने बड़ी गुंडई इनके पेड़वो काट देवत है। इतनी बड़ी गुंडई का आता चला दरोगा के देख लिए भाई। अरे दरोगा का हम देख ले। नहीं। बैठा हुआ इनका साहब, इनके ज्यादा बोलता है साहब। बैठाओ इनका अंदर का। अरे बैठा ना। लाओ साहब, डंडा लाओ तो। अरे साहेब। बैठ, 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 नहीं, बैठ, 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 बैठा। एमा बैठो ना, दिए ना भाई, बैठो, बैठो। पहले साहब सुनबे तो। नहीं, अरे पहले आप बैठो, पहले। बैठे तो। बैठो। बैठा। बैठा। साले आम हिला डाला सब, हाँ? इनके सारे, इनके 191 चालान करा, सब जाए अंदर। अरे साहेब, इसको हम सबे जौन है, का, साहेब, का है गलतिया का बा, तो क्या? गलतियाँ हाँ, ये है कि आम पीट डाला सब। साहेब, आम हम सबे एको नहीं पीटे ही, खाली पेड़ हिलाए ही। देखा, काका, हिलाए है ना? पेड़ हिलाए ही। साला जवान लड़ा रहा है। साहेब, बता, पेड़वा नहीं, अमवा गिरे ना। ये देखा, आप पेड़ हिला देन, कहा था, आम नहीं गिरे। आम तो साहेब सरकारी है, सब तो खावा जाता है। साहेब, हम बताओ, नहीं खा लिए थे। हमहू सरकारी नहीं। तो साहेब, खुली है, ये बतावा। मार दू लाठी तो ज्यादा बोल रहा है। ये बतावा साहेब, रस्तों में आम गिरा रहा थे, तो ओका मनई उठाए के खा लेत है। अब बतावा, वो जेल जाए? उठाए के खाना, पेड़ पे चढ़ के हिलाओ, कहाँ बताओ ता? कहाँ पेड़ पे चढ़ाए? कौन प्रूफ है साहब, दिखाओ हमका। हम दाली के परे खाए रहे, लड़कन दाली में खाई। हमरे सब अब शांति से बैठा रहा, एक कौ आवाज निकले ना केहू के मुंह से। साहब, ये कहा था, बतावा, पेड़ पे चढ़ के हिलाए लेहन। हाँ। हाँ? अब बतावा, कह दिया, कह दिया, इनके ऊपर केहू चढ़ा रहा, तो केहू का जाने। सही आटे ही माने केहू। अब फिर बतावा, हमरे सबके लगे एक आम दिखाता है, कौनो प्रूफ है? दिखाता है कुछ? साहब, तलाशी ले लें, अगर कुछ नहीं करे, तो हम सब गुनहगार ही। कौनो गलती हो, बतावा साहब। गलती है, हथम चोपी लाग गया मौके। हाँ, देखा? लाग गया। या लाग गया, या लाग गया। कहाँ लाग गया? कहाँ? क्या देखा? बैठा सर ना भाई मारिन। आवाज ना निकले बिल्कुल। साहब, साहब। संग्राम। साहेब, कौन थाना लागत है तोहार? सुना। हाँ साहेब। जा, जा, सिर्फ ना तोड़ा, ठीक है ना? हाँ साहेब, बिल्कुल ना ऐसे तोड़ा। न कैसे, ऐसे ना जाइए। पहले इनके सब 151 के चालान कटा जाए। आज के बाद जौन है, इनके पेड़ हम देखब ना। बस ठीक है, जा, जा। हाँ, इनके पेड़ कतई ना देख। अरे साहब, साहेब की जय हो। अब की सबके जेल पहुंचवा दे, हम हट नहीं। अरे साहब, ऐसे ना जा दे, इनसे सबसे कुछ ले ले, अरे। खर्चा बर्चा। यार, घूस ले। सब कुल नहीं जाए देने। साहेब की जय हो। चला जा, चला जा, चला जा, दे लो। भाग, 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 लगे दे लो। जा, आप दिक्कत न रहा काका, परेशान करिए, बताया, ठीक है ना? ठीक है सर। ठीक है, जा।